बूढ़ा, बूढ़ा हो, आज तो हम अपने नैहरे जाए के मानब, यका जान लिहू बस। हाँ। अच्छा ए पतोह, सारा बर्तन जूठ बा, मजनौरा के लगे धरा बा। चल तू सब बर्तन मांज डर तू, और खाना बना दे तू, हमरे भूख लागी है। त नैहरे जा तू, बड़ी नैहरासी बाटू तू। एक तो हमरे तरे जुअर भूख लागे कि हम तुसे काव बताई, तुसे कब्बे से लड़त लड़त ना हमार सारा जुअर ताकत सब लड़ाइन में चला गा। भूख के मारा रहाई से नाई ना। जानी पतोहू। का बूढ़ा, खाना तो हम बना देबै, लेकिन जौन जूठ करके बर्तन हुआँ धरे बाटू मजनौरा के लगे ना, जा ओका तू मांजा, हम मांजे जाब ना, समझियो? जूठ अपना करिए, मंजहिए हमसे, तनी चूतिया नाई ना बूढ़ा। अच्छा, त पतोहिया हमार बर्तन न मांजे, हमसे मंजावे के कहती है। कौनो आइडिया जरूर लगावे के परी, बिना आइडिया लगाई बर्तन ना मांजे। ए पतोहू, पतोहू, अगर बर्तन मांज लेबू, खाना बना देबू, तो 3 दिन बाद तुहे नैहरे जरूर हम जाए देबै। जानी पतोहू। ई का कहतिया बूढ़ा? फुरे हमरे नैहरे हमका जाए देबू, बर्तनवा मांज देबै तो? हाँ, हाँ, पतोहू, फुरे तुका हम नैहरे जाए देबै। बर्तनवा मांज के धई दिया, ओके बाद 2 रोज बाद नैहरवा चली जाए तू अपने। लेकिन बर्तनवा बहुत जूठ भा बाय। जानतिया पतोहू? चला ठीक है बूढ़ा, हम बर्तनवा मांज देबै, और हम खनवा बना देबै तोहरी ताई, सब कमवा कई देबै, लेकिन 3 दिन बाद हमें नैहरे जाए देहू बस। एका जान लेहू बूढ़ा, अगर नैहरे ना जाए देहू ना, तो एका जाने रहू फिर। हाँ। 3 दिन बाद। ए बूढ़ा, बूढ़ा, आज 3 दिन होई गवा, का तू अपन वादा भूल गयू का? आ बूढ़ा, का कहे रहू हरे जवा कि बर्तन मांज दिया और खाना बनाए दिया, तो तुका 3 दिन बाद नैहरे जाए देबै। आज 3 दिन होई गा बूढ़ा, आज हम नैहरे जाए के मानब, तोहरे रोके से न मानब, एका जान लिहू। हाँ। सारे का, जब से हमार बियाह भवा, तब से एक्को दिन कबो नैहरे नाय गए, एक्को घंटा के ताई नैहरे गए होई, हमका नैहरे नाय जाए देती। आज तोहार कौनो बहानाबाजी चले ना, जानतिया बूढ़ा, आज नैहरे जाब हम बस। कतना दिन से हमरी अम्मा का हमें याद आवत है, हमारे अम्मा कतना दिन से याद करती हैं, लेकिन अपने अम्मा से मिले नाय गएन कहियो, तोहरे मारा बूढ़ा। अरे कनिका बच्ची, आइ गयू तू? ए बूढ़ा, देखा तो कनिका बच्ची आइ गई। अरे भौजी, ठीक रहू तू? ये अम्मा, हम तो आइ गएन। ये बिटिया कनिका, चलो अच्छा भवा बिटिया, तोहार पढ़ाई खतम होइ गई, तू आइ तो गऊ घरे। अब तू पूरा वक्त हमरे लगे तो रहबू। ये बिटिया, का करी, अकेले बैठे बैठे बोर होइ जाई थी बच्ची, केहू रहत ना हमरे लगे, मुँह बोला रहा, और नहीं तू रहबू तो बिटिया। का बूढ़ा, अब तो तोहार देखभाल करे के तोहार बिटिया आइन गए, अब तो हम जा सकित अपने नैहरे कि ना जा सकित? हैं? का है भौजी, का तू हमसे प्यार नाय करतू का? हम आए नहीं कि तू नैहरे जाके जिद करे लागू। आए भौजी, ए भौजी, जानती है, अब आज हम आई है, आज रात के पार्टी हुए, पार्टी। अब तुम्हें आज कहूँ जाए वाए के नहीं, नहीं का जान लियो बस। जानी भौजी, अब तुम्हें जाइन के बाद, बाद में चली जाओ भौजी, जानू। अरे पतोहू, कनिका बिटिया ठीक है कहती हैं, आज तू रहा दिया जाए का नैहरे, जानती है? चला ठीक बा, जब कनिका बच्ची कहती हैं, ढेर दिन के बाद घरे आई बाटी, तो आज हम ना जाबे, बाद में चली जा फिर कल वाला। अम्मा, ये अम्मा, कनिका बच्ची अब बड़ी होइ गई बाटी, सयानी होइ गई बाटी, और इनका पढ़ाई खत्म होइ गई। ये अम्मा, अब इनकी ताई लड़का देख के कहूँ शादी कई दीन जाए कि ना अम्मा? का भैया, अबहीं अबहीं आयन, अब औते मान हमरे, तू हमरे शादी के बात चलावे लाग्या। ई कवन बात आय भैया? जानता है भैया, अबहीं हमार जल्दी जल्दी में पढ़ाई खत्म भय बा, और एको समय अम्मा के साथे ना बिताए ही। अबे कुछ दिन अम्मा के साथे रहबे, हमार शादी अबहीं करव ना। हाँ। अरे बच्ची कनिका, तू परेशान काहे बाटू? काहे कहि देहन त तुरंते सदिये कइ दीत है तोहार। हेरता तो साल खांड लाग जाए। अब पढ़ाई पूर होइ गए बा, अब हेरब शुरू करबे, तुरंते थोड़ो बियाह मिलत है, साल 6 महीना लागत है। तब तक अतना दिन अम्मा के साथे वक्त बिताए लिहू, जानती है कनिका बच्ची? चला ठीक बा भैया, जैसे तोहार इच्छा मर्जी। ये बेटवा, कनिका बिटिया के ताई अगर लड़का देखे तो बढ़िया घर बार देख्या, नीक रहे जौन रहे। ई नाही कि लई जात हमरे बिटिया के मारे गरियावे, कमाए खवउबो न करे, दरुहा सरबिया न हेरे। जानता है बेटवा? अरे अम्मा, इतना हम बेवकूफ है, अपनी बहन के जैसन पाउब वैसे ढकेलियो लई जाए के? नीक के शादी करबे, देख के बढ़िया, ठोक बजाए के, जानती है अम्मा? ये सासू अम्मा, सासू अम्मा, हमरे अम्मा का आज सबेरे सबेरे फोन आवा, हमरे अम्मा की तबीयत बहुत खराब है, हम अपने अम्मा के देखे जात है, हमरे अम्मा कौनो पता नाहीं न कब का होइ जाए। हमें जाए दिया सासू अम्मा, एक बारी अपने अम्मा का जाई देख तो आई। आज हम तोरे रोके से ना मानब, एका जान लियो बूढ़ा, हाँ। आज हम तोहार एको सुनब ना। हमें जाए दिया बस, हम अपने नैहरे जाए के मानब बस, और हम कुछ जानित नाहीं। ये बूढ़ा, आपन ख्याल रखियो, हम जात ही, जानती है। का जानी फुरै हमार समधिनिया बेमारी है, हमार पतोहिया रोत रही। चाल चले के परे हमहू का कौनो। अगर बेमार होइए तो खुदइ पता लाग जे, हैं, नाही तो। चला हो बच्ची, चला, चिंता न कर, आगे चला, पाछे अब्बे तोहार बताई थी। अरे हमार बिटिया, बड़ा दिन लगाए दिहु आवे मा। का तुहें हमार याद ना आई कहियो का? जवन आज आवती है। आय बिटिया। अरे अम्मा का बताई, अस कौनो बात नाई न कि हमें नैहरे के याद ना आवते। कौनो अस दिन ना बीता हुए कि हमें याद ना आई हुए तोहार अहिए एह घरे के। जानती है अम्मा, मुला ई तो हम जानी कि तो हमार जीव जाने, कौनी मॉडल हम तो सबके लगे आए पाए यही। जानती है? अच्छा चला ठीक बा बिटिया, आई बाटू तो बैठा है, आराम करा। लाओ हम चाहे तो कुछ नीक निउर निउर बनाई, वही लागे खावा जाए सबही। हाँ बिटिया। ये अम्मा, अब हमरे रहते हुए तू खाना बनौबू? लाओ बताओ कहाँ काव धरे बाटू, लाओ हम सब बनाई जल्दी जल्दी, ओके बाद दू जनी खावा जे, जानियो। अरे नाही बिटिया, सब दिन तो तू अपने नैहरे में बनौबे खाब करत हू। हमरे घरे आई बाटू एक दिन की तय हम तुहें सुपास न दी और तुहें टहल बताए दी। तू बैठा, लाओ हम बनाइत है। ये बच्ची, जानियो, तू फालतू परेशान ना हुआ। अरे अम्मा, हमरे रहते हुए तू खाना बनौबू, तब का भा नैहरे ससुरे में बनाई थी, तो का नैहरे में ना खाना बनाए खवाए सकित? का रहन तो ना बनाए खवावत रहन? लाओ हम बनाई, तू परेशान ना हुआ। अच्छा चला ठीक बा बिटिया, चला, जब तोहरे तने उ बाटे, चला तू बनावा, हमहू अपन लाग रहबे तोरे साथे। जानी बिटिया। नैहर के सुखा चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुखा चैन राजा बड़ा निक लागे। तोहार लगे मम्मी, हमार लगे सासू, तोहार लगे मम्मी, हमार लगे सासू, लालन के लगे दादी राजा बड़ा बुरा लागे, लालन के लगे दादी राजा बड़ा बुरा लागे। नैहर के सुखा चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुखा चैन राजा बड़ा निक लागे। तोहार लगे सासू, हमार लगे मम्मी, तोहार लगे सासू, हमार लगे मम्मी, लालन के लगे नानी राजा बड़ा निक लागे, लालन के लगे नानी राजा बड़ा निक लागे। नैहर के सुखा चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुखा चैन राजा बड़ा निक लागे। तोहार लगे भाभी, हमार लगे जेठनी, तोहार लगे भाभी, हमार लगे जेठनी, लालन के बड़ी मम्मी राजा बड़ा बुरा लागे, लालन के बड़ी मम्मी राजा बड़ा बुरा लागे, नैहर के सुखा चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुखा चैन राजा बड़ा नीक लागे। तोहार लगे सरहज, हमार लगे भौजी, तोहार लगे सरहज, हमार लगे भौजी, लालन के लगे मामी राजा बड़ा नीक लागे, लालन के लगे मामी राजा बड़ा नीक लागे। नैहर के सुखा चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुखा चैन राजा बड़ा नीक लागे। तोहार लगे बहिनी, हमार लगे ननदी, तोहार लगे बहिनी, हमार लगे ननदी, लालन के लगे बुआ राजा बड़ा बुरा लागे, लालन के लगे बुआ राजा बड़ा बुरा लागे। नैहर के सुखा चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुखा चैन राजा बड़ा नीक लागे। हमार लगे बहिनी, तोहार लगे साली, हमार लगे बहिनी, तोहार लगे साली, लालन के लगे मौसी राजा बड़ा नीक लागे, लालन के लगे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। का यार, सबेरे सबेरे फोन आवेला, टन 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 घंटी बाजेला। काई हमार बुढ़िया त ना सबेरन सबेरे टपक परी, नहीं त बुढ़िया टपक परे हुए। हेलो, हाँ भौजी, कहत ही ना, जितनी जल्दी होइ सका उतनी जल्दी जल्दी से घरे आइ जातू भौजी, त बहुत बढ़िया रहा। का है ना, भैया कुछ काम से बाहर गए हैं, और अम्मा का तबीयत बहुत ज्यादा खराब ही है। जितनी जल्दी होइ सके भौजी, उतनी जल्दी बस तुरंते पहुँच जातू। अम्मा का हॉस्पिटल लइ जाए के बा देखावे, जानती है भौजी। अरे कनिका, तू परेशान ना हुआ बच्ची, बस हम अब्बे तुरंत आवत ही। ये बहिनी, ठीक है भौजी, फोन रखी त, जल्दी आवे आए। हाँ हाँ बहिनी, रखा, आवत ही। हे भगवान, हम कहत रहन सबेरे सबेरे हमें लागत बा बुढ़िया टपक परी बा, अब पूरा बुढ़िया टपक परी। यस हमार बुढ़िया बा कि हमें न जीते छोड़े न मरे छोड़े, यस परेशान केहे बा, का बताई। अब जाई देखी कहाँ मन के परान दास निकसत बाटे। हैं, नाही तो तू चला जात, मजाल है कि एक दिन सुख से रह लिया। अब तो बहानाबाजी मार के कहूँ खान आई रहे नैहरे, और दूसरे उते मन मारे लागी। अब जाई देखी तो कहाँ का हुअत बा उनका। लेकिन अम्मा, तू ठीक ना किहू, भौजी के लगे फोन कराए के हमसे झूठ बोलवाऊ। बतावा, भौजी इतने दिन के बाद नैहरे गई रही, अरे एक आध रोज रह लिए देहे हुआ तू, जौन है काल्हे गई, आजे तू फोन कराए के भौजी के बोलवा लेती है, ई कौनो बात आटे? आय अम्मा। ये बिटिया कनिका, उ हरामजादी जानती है, हमसे झूठ बोल के गए, हमार महतारी बीमारी है। अगर ओकर महतारी बीमार हुए ना, तो महतारी छोड़ के कबो हमरे लगे देखे ना आए हमका, जानियो। और ना बीमार हुए तब देखियो 2 मिनट में घरे पहुँचे। ये बहिनी। उहे तो कहत ही अम्मा, का करे चालबाजी किहू? गई नहीं भौजी त का 2 रोज रहिन लिए दे हो तू, त का कुछ होई जात है? अच्छा, त करे मतलब तोरे सब जनी मेरे साथे चाल चलियो, हैं? चाल चल के हमका हियाँ बलाइ लिहू का? ए पतोहू, चाल तो तुहू हमरे साथे चली हू, त का हम चाल चले से छोड़ दी तोहरे साथे? आय? रही बात तबीयत खराब हुए वाली ना, तो जौन हमसे बहानाबाजी मार के गए, हमरी अम्मा के तबीयत खराब है। अगर तोहरी अम्मा के तबीयत खराब होते, तो कौनो कीमत में तो ससुरे ना आउतू। जानती है पतोहू, हमका चूतिया बनाए के जौन चली गई हू। बूढ़ा, अच्छा ना किहू, हाँ, एका जान लिहू, हमका हमरी अम्मा खिया से बलाए की, जाने गऊ। अरे अम्मा। हाँ बेटवा, तू आ गया बाहर से, तोहार काम होई गवा? हाँ हाँ अम्मा, हमार काम पूरा होई गवा, सब काम कंप्लीट कई के आवत ही। अब आवत के समय ना कनिका बहिनी के ताईं एक रिश्ता देख के आवत ही। घर परिवार बहुत बढ़िया बाटे, लड़िका बहुत बढ़िया बा, सरकारी नौकरी करत बा लड़िकवा। जानती है अम्मा, हमार भाई बहुत बढ़िया बा, घरों के परिवार के बहुत बढ़िया बाटे, रईस हैं। अगर कहा तो कनिका बहिनी के शादी कई दीन जाए वहीं। ये बेटवा, जब तुहें सही बाटे लड़का के घर परिवार सब कुछ, तो सदिया कई दिया, हमें कौनो एतराज नाहीं ना। बला दिया, कनिका देख लिया लड़कवा का, अपने सबही देख लीन जाए। हाँ अम्मा ठीक है, बस बिहाने हम लड़िका बला देबे और सबही देख लिया जाओ और कनिका बहिनी के शादी कई दीन जाए, जाए अपने ससुरे। जानती है अम्मा? अरे आ मोरी बिटिया, अरे आ मोरी बच्ची, चली जात बाटू हमारो घरा छोड़ के बिटिया, कैसे रहबै तोरे बिना हे मोरी बिटिया। अरे आ मोरी अम्मा, अरे आ मोरी अम्मा, अरे आ मोरी भौजी, अरे आ मोरे भैया, अरे आ मोरी भौजी। कहूँ से आवत रहन बिटिया, एक लोटा पनिया हमका दियत रहू बिटिया। अब हमका के पूछे बच्ची, चली जात बाटू हमका छोड़ के हमरी बिटिया। अरे आ मोरी अम्मा, भौजी तोहार ख्याल रखी है अम्मा, हमसे ज्यादा तो भौजी तुका मनी है जानी है अम्मा। हे अम्मा, रोवा न, नहीं तोहार तबीयत खराब होइ जाए। तोहार भौजी ख्याल रखे ताई बाटी, तू काहे रोवती? बहिनी, रोवा ना, ये बिट्टी, जानती है का करबू? बिटिया के जनम जे लेहे बाय, सबका ससुरे जाए के पड़त है अपने माई बाप का घर छोड़ के। बहिनी, जानती है, केहू का नैहरे में ना बीती, तो तोहरे कैसे बीते? हे भौजी, अम्मा का ख्याल रखियो, अम्मा का तबीयत ऐसे ना सही रहते, अबे अम्मा तोहरन भरोसे बाटी। हे भौजी, अम्मा का देखियो रहू बढ़िया से सबही। अच्छा ये भैया, बहुत देर ना करा, अब अपन गाड़ी कहाँ बा, बलुआवा और गाड़ी में बैठाई लावा, विदाई हुए जाए अपन, जाने नहीं मुहूर्त समय निकरी जात बाय। हाँ हाँ भैया, उहे तो हमहू सोचत ही, विदाई कर दिया तो लइके हम जाइत। हाँ तो ये बहिनी भैया हर, ई हमार वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाया। अगर हमार वीडियो तुम सबका पसंद आवा हुए तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। फिर मिलब कौनो अगली नई कहानी के साथ। ये बहिनी भैया हरो।